अब की बार ना, हाँ। रसियन मंगा दे, रसियन, ठीक बा, रसियन। हाँ, हाँ। तोका रसियन चाही कि नाहीं? ए, बिल्कुल। ठीक बा, तो वोट दिया। चला, बिल्कुल देब। हाँ, तू अपन कोर्ट कचहरी जा, ठीक बा? ठीक है, हाँ? चल रहे हैं, बाय बाय। देख लू, देख लू, हमहू वही, तुहू वही, अब इनका रसियन चाही। एक काम करे, एक ओरी तू पकड़ा, एक ओरी से हम। अरे बप्पा, मर जाब। अरे मर जाब हो। कुचुर कुचुर आँख करई बार भइल झउआ, बलमा हो ले अउता तेल गमकउआ, बलमा हो ले अउता तेल गमकउआ। अरे तोहरे फुहरपन पे सोर पूरा गउआ, तोहरे फुहरपन पे सोर पूरा गउआ, छछुनर हो का करबू तेल गमकउआ, छछुनर हो का करबू तेल गमकउआ। हम छछुन्नर ही? अरे छछुन्नर की का बताई तोहका, तू तो पूरा गन्हात हू। गन्हात है, तू बहुत महकत है। अरे महकत ना यही। अरे छछुन्नर तो तू खुदइ बाटा, वैसे देखात आ छछुन्नर है। हे देखा सुना, तोहका तेल लगावे के बा, तो जा वही सरसों के तेल धरा बा, नीमी के तेल लगावा, और ओठा के करू के तेल लगावा, और नरियरे के तेल लगावा, वही डीजले के तेल धरा बा, उहो लगा लिया। ओका ना अपने माई बहिनी के दे दिया लगाइ ले, डीजल पेट्रोल और जवन हमका बतावत आ, हमका ना गमकउआ तेल चाही, महकउआ। देखा, हम ले आउब न तेल, चाहे रिसिया, चाहे जवन होय, हम ना ले आइ पाउब। काहे के ना ले आउबा? हम ना ले आइ पाउब भाई। अरे बताउबा, काहे के ना ले आउबा? का करी, कहाँ से ले आई? कहाँ से ले आई? हाँ। तोरे लगे पैसा नाहीं ना? नाहीं, एक्कौ देख ले, पैसा नाहीं न रानी। अरे तो का करे बियाह कइली है? अरे बियाह किहे रहे ना, तो जब जवानी रही है, अब जवानी तो खतम होइ गया। हाँ, जवानी में कमाया ना है, बियाह कइके खाली घरे परा रहा, 50 ठे लड़िका होवाया है। अब आटा तो नाहीं न तेल लइ आवे के। देखा, हम ले आउब ना, तू चाहे जितनो करा, हम तेल ना ले आउब, जा जवन बा उहै लगाइ ले। उहै लगाइ ले। आया चापे बदे ना, हम तोहका चपाउब करे रे। हाँ, जा, जा तू। जा तू। अरे बाप रे, हमका काम करे जा, हाँ, आ यहू। हमार बियाह इनसे होइ गया ना, हम पछतात बाटी हैं। जब देखुआरी होत रहा ना, तो 15 साल के हमसे बड़ा रहे ना। हमार माई बाबू कहेन, "बिटिया खूब पैसा कमात है, रानी बन के रहबू, बियाह कइ ला।" तब तो हमहू जोश जोश में बियाह कइ ले, लेकिन हमका का पता कि जब हमार जवानी आए, तब नदी के गाड़ू बुढ़ाई जइया। हमार शौक सिंगार करे के मन करता, अब इनकरे लगे पैसा ही नाहीं ना। हे भगवान, हमार जिंदगी नरक होइ गई, नरक। हे दुलहिन हे, बड़ा महकत है, काव लगाए हऊ? काव लगाए, सेंट मारे ही। सेंट मारे हऊ? और का? ओइसे कवन सेंट मारे हऊ? कोबरा के सेंट मारे, कोबरा के ब्रांडेड कंपनी है। कितने का आवत होए? 700 रुपये बोतल आवत है, ठीक बाटे, तू लाई ना पउबू। हम ना लाई पउबे? हाँ। ओइसे ही बता, तोहे के लइया के देत है? अरे किस के लइया के देत है? हमार मनसेधू लइया के देना, बियाह शादी होई ना, दिगड़ा के लिए आई बाटे, तो का गाँव वाले लइया के देही? सही कहत बाटे, तोहरे मनसेधू ठीक है, नहीं हमार नदीगाड़ा बुढ़वा बाटे ना, हमका तेल लइया के नाहीं देत बाटे है। तेल लइया के नाहीं देत है? हाँ, महकत है जवन ना, उहे तेलवा मंगाए नाहीं लइया आवत हन कि रहू, कहत हन मेरे लगे पैसा ही नाहीं ने। तुसे तेल मारत हू? मूड़ में लगावई बदे। अच्छा, वैसे काकी जब 50 साल के बुढ़वा से बियाह करे हू त का होए? हाँ, बात सही कहत हऊ दुलहिन, हम तो अब पछतात ही उनसे बियाह कइके। कहाँ तू 25 साल, कहाँ तहार बुढ़वा 50 साल। हाँ। सोचा अंतर फर्क बाटे। चला ठीक बाटे, जा मारा सेंट खूब। महकत ना एकदम और सुंघ ला। बहुत तेज महकत है, तबे तो रोका के पूछे हैं। चूड़िए देखत हू? हाँ, चूड़ियो तोहार खूब निक लागत है, हमका देखत हू। ले आए रहे। ये के कंगन पहिने बाटी खाली। चप्पड़वा देखत हू? अरे बहिनी जा, हमका ढेर जिन देखावा। साड़ियो देख ला। देखत बाटी तहार साड़ियो, तोहार कुल निक बाटे, तहार मनसेधुए निक बाटे। हे, तोहरे मनसेधुए के पटाई ले क्या? अरे चाप देब ना, मर जाबो, ठीक बाटे। अरे बाप। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। का कहत हऊ? अरे कुछ कहै चाहत ही, जब आपन गाना बंद करबा तब तो। हाँ, हाँ, बंद कइ दिन, बोला, का कहत हऊ? अरे कहत ही ने। हमका एक नेट वाली साड़ी। अच्छा। और बरेली वाला झुमका। अच्छा। हमका चाही। ए, चाही इहै ना? हाँ। ए, तो ओकरे लिए तू निश्चिंत रहा, रच्चौ हिरासा जिन। उ तो हमरे दाएं हाथ के खेल है। पैसा का टेंशन रच्चौ जिन लिहू। जब कहबू करेजा त तोहका हम हाजिर कई देब। लेकिन इहे बा जानता है? का? बहुत महंग आए ना। अरे कितना महंगे आए, कितना के आए? 10-20 हजार, 30 हजार, 40 हजार, इहे तो। हाँ। और का, एकरे लिए तू रच्चौ के हिरासा जिन। हाँ। हाँ। तब तो ठीक बात आई। हाँ, हाँ। हाँ। चला, ओकरे लिए रच्चौ जिन हिरासा, एकदम आ जाए तोहका नेट वाली साड़ी। हाँ, और हाँ। झुमकवो आ जाए। झुमकवो आई जाए। चला, तब तो ठीक बा। हाँ, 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 हाँ। हाँ। अरे। का होत हियाँ हो, का होत, आ? का होत बा, इहे बतलात हत गई, और का कुछ होत ना है ना। का तू इनसे बतियावत है? हम खाना खाबे त कब से तोहका छुछुआ छुछुआ गली गली हेरत आई है कि बुढ़वा हमार ऊख बांध के कहाँ लापता है कि तू हियाँ बैठ के कोनौटा में माई से बतियावत है? अरे भेटाए गई त लागिन हाल चाल पूछे त हम कहे रे अब चार गाल बतलाइन ले। चार गाल बतियाए के रहा घरे बोलाए ले होता। वहम दाता ही ना, ना चार गाल बतियावत है ना। का घरे बोलाए ले, घरे बोलाए तो आफत, जैसे ये आफत मचाए दी वैसे घरहू आफत मचाए तू। कहो हे, तू के हो जौन हमरे बुढ़वा के लगे चपक के बतियावत हो? हम इनकर सेटिंग ही ठीक बाटइ है। ये हमार सेटिंग है ना। अरे मोरे माई नदी के गाड़ू तो का करे तू हमसे बियाह करे जब सेटिंग तोहार पहिले से रहा तो। अरे बियाह किन रहे तो का करी आखिर अब हम? पहले सुनबा। हाँ। तू बताया ना कि तू एक बियाह कइके लेके आई गया है। कैसे बताई? तू तो कहत रहा कि हम रड़ुआ है, ये जौन बाटू तू ही न मार हू। और जब कुल भेजवा खोल दे तो कैसे तू भेटा तू? हाँ? अच्छा। ये, अरे बाप रे बाप। आग बनत हो, आमा खाई मिली खा, पता ही न चलाई। अरे केथा का पता चले, आखिर देख के लिहू। देख के लिहू। ऐसे तोहका ना छोड़ब हम। हम कौनो चीज का तोहरे लगे पैसा ही ना रहत, उछुन्नी छाए रहत है, और उनका मार सामान देवावत है, रायबरेली वाला झुमका और नेट वाली साड़ी। अरे तो का भा? दे दिया जाए, ओहमा खरीद के 10-20 हजार का लागे। अरे मोरे माई रे, 10-20 हजार के सामान तू एका कुकुरिया खरीद के देबा? अरे तेल लगावा कहे। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे, अरे बाप रे, अरे देखा हमार बेइज्जती जिन करे इनके सामने। बेइज्जती हियाँ ना, चल के प्रधान के लगे तोहका हम बताई थे। हे देखा महाराज जी, ठीक बा? महाराज जी। हाँ, काहे ना? ए, पिराए ना। ए, देखा, हे, ए, झगड़ा झुगड़ी जिन करा। पिराए ना। काहे झगड़ा तुम मारा का हुई इनका? तू ऐसे ना मानबा। चला प्रधान के लगे, वहीं प्रधान फैसला करिए। तो वही रहे कि तो हम ही रहबाई। चला, चला प्रधान के लगे। चला ना दिखा गाड़ू, तोहका तो हम आजइ बताई था। अरे तू तो हमका परेशान कइ देत हू, कहाँ लिया के चलत हू? कहाँ लिया के चलत ही? हाँ, प्रधान के हियाँ। हाँ, प्रधान के हियाँ लिया के चलत ही। अरे बाप। जानत हा, हम जाने होइत ना, यहाँ लफड़ा में हम परबा ही नहीं करी। अरे तू केथा के हिरासत हू? हाँ, केथा के हिरासत हू, चल एक पाउरुख बटवाई नहीं आई कि तोहका हिरासत आई। देखा, हम थक गए ही, हम देश के माई रच के लाज शरम कइला, बुढ़वा पटाए हो, लजात नाई हो है। हे देखा, हे देखा, इनका सेटिंग I ठीक बाटे है। हाँ, जाना तो तू इनका सेटिंग ए, तू झगड़ा का कर, तू देखा, हम थक गए ही, हम भैया जाए ना पाओ, यहीं बैठ जाता ही हम। अच्छा, रास्ता हम चला को थक गया है? हम बैठ जाता ही, हम हम छिनरात रहत, हम ना थक रहा। नहीं, हम ना जाए पाउब। ना जाए पाउब। अरे, जिन खींचा भाई। तू जानू नहीं आई। हाँ। बहुत पिराता। ए, पिराए ना, हमार सेटिंग नहीं पिराए ना। तू ना चलबा ना? ना जाए पाउब, हम थक गए ही। बहुत जुगाड़ हमरे पास बा। हाँ। रुको, हम अब्बे बतावत ही। हाँ, तू हमका संभारे रहू खाली बस। संभारे रही है। ए, चुप रहा। मारे हा, तू हमका परेशान कइ धइ दिया। अरे, चुप रहा तू। हम तो बढ़िया सेटिंग, आए रहे लाली लिपस्टिक लगाए के, सोचे कि चला बढ़िया आज बुढ़ऊ से। अरे जानू, तू रच्चो जिन हिरासा। मार देबे एक थपरा खींच के। अरे राम। प्रधान हो, अरे हम सितारा बोलत ही। हाँ, मुर्गी चोर वाले के मेहरारू। हमरे बुढ़वा बहुत लफड़ा कइ दिया प्रधान, जल्दी से हमरे घरे चला उतत। हाँ, ठीक हो प्रधान, जानत जल्दी है? आवा। चाहे जेका बोलाए ले, लेकिन हमहू बल्ब लड़ब। हाँ, बिल्कुल, तू हाँ। ए, ज्यादा दिन प्रधान आवत है ना, अब्बे फैसला होए। हाँ, चलो ठीक बा, ठीक बा, आवे दे प्रधान के। यहीं बैठी रहबो, घरे चलबो? हाँ, घरे ना चलब, यहीं बैठी रहब, यहीं प्रधान आई हैं। बैठी रह, हम आई। हाँ। बैठी रह। ए, जब हम बैठा है तो ना बैठी रही हैं। गाड़ू, तू तो चप्पल मारे रहा, बोला जिन हमरे रिस लागत ना, चप्पल निकाल के लागत लतियावई। हे देखा बक्खा, आकर बोलू जिन बुढ़ऊ के बारे में जानू कि नहीं आई। हाँ, लिया चली जी बुढ़ऊ के अपने घरे ना, इतना पिरात बताओ, भतार छोड़ के आई हो, बुढ़ऊ डोरा डाला है। ए, हम तो जाबे करब इनके साथ। बॉडीगार्ड, ए बॉडीगार्ड, आवा तो यार, एक जगह चले के हाई। हाँ प्रधान जी। चले, एक जगह चले के हाई। ठीक बा प्रधान जी। हाँ। प्रधान जी। हाँ। हम इतना दिन से तोहरे पीछे पीछे तौलत ही, हमरे बारे में कुछ सोच ला मालिक। अरे यार, इतना सोचे तोहरे बारे में, अब कितना सोची? का सोचा? तोहार बियाह कराया यार। अरे तो बियाह कराया, उहउ अपने सेटिंग से कराया मालिक। कत्ता उस्त कराए दे, जवन तोहार स्थिति बा ना, तोरे घरे मड़ही चुअत आए, ठीक बा? उसको बियाह उआह करत ना, तोहार बियाह कराए दे, वो बहुत बा। मालिक। हाँ। जैसे बियाह कराए दिहा, हाँ। वैसे कुछ सोच लो मालिक। अरे सब हो जाए, परेशान ना हो, ठीक बा? ठीक बा। आवा। कहो। हाँ प्रधान जी। अबकी का माहौल में जीतब कि हारब? प्रधान जी, माहौल एकदम गड़बड़ बा। अबहें मारब एक रहापटा, हमार माहौल हमेशा बना रहा, ठीक बा? हम हर बार जीती, अबकी जीतब। प्रधान जी। हाँ। हमरे बात का न विश्वास होई। हाँ। चला यहीं बगले पूछ लिहा जाए। पूछ लेते हैं। ओ भैया, ए भैया। हाँ, बोला, का काम है? ई बतावा, अबकी का माहौल बा, हम जीतब कि नाहीं? केथक माहौल है? अरे, प्रधनिया के, प्रधनिया के। जैसे तू खतम है ना, हाँ। वैसे तोहार माहौलो खतम है, तू हार जाबा। कौनो चांस नाहीं है, एको परसेंट, 0.001 परसेंट चांस नाहीं है कि तू जीत जाबा। भैया, ऐस काहे बोलता है यार, हम काम तो किहे बाटी। तो कौन काम करे, हाँ? अरे, बहुत काम किहे, गाँव में बहुत विकास किहे बाटी। हाँ, मनई काम नाहीं देखते हैं। हाँ। एनी टाइम सबके चाही चेंज। हाँ। जब तक प्रधान न बदली, तब तक गाँव के विकास न होए। यही नाते सबके प्रधान बदले के चाही। अरे भैया, हम प्रधान है यार, सब्जी थोड़े रोज चेंज के खाबा। हाँ, तो एक काम करा, निकला, दूसर दुआर देखा, हमसे फालतू बकवास ना करा, टाइम ना है, निकला। भैया, सुना बतिया हमार। हाँ। हम जानते हैं अबकी बार प्रधानी में ना, हाँ। रसियन, दारू विदेशी और मुर्गा, ऑर्केस्ट्रा पूरा गाँव घरे घरे करवाउब, ठीक है? अरे यार प्रधान जी, तू एक तरफा जीते था, तोहे केहू हराए नहीं सकते। कौनो माई क लाल नाहीं पैदा भएन, जौन तोहे हरा दे। एक तरफा जीते था, और तोहरे टक्कर में केहू नाहीं बाटे। बस उहे बतिया ना। जीते था, जीते था। कवन सरवा कहत रहा तू हारत है? अब सुन हमार बात तू। हाँ। जानते हैं? हाँ। देखता, देखता। हाँ। 300 रसियन के फोटो मंगाए, देखा, ओका जवन पसंद होई, ओका बतावा। प्रधान जी वाली हमें ज्यादा पसंद बाटे। और देखा। इहे वाली पसंद है। और देखा। एक काम बताई? हाँ। तोहरे पास जितना रसियन हो ना, लइके आइके हमरे घरे में शिफ्ट कर दिया, हम मजा मारी दिन रात। ई ना हो पाए। काहे के? अगर सिर्फ तोहार विकास करब, तोहार देखब, सिर्फ तोहरे यहाँ रसियन उतारब ना, तो पूरा गाँव हमका वोट ना दे। ए नाते सब हियाँ रसियन उतारे पड़े, पूरा गाँव विकास करे पड़े, हम रपा रप, रपा रप, रपा रप जीती। अब ठीक है, जा, वोट घचार घचार गिरत रहा है। और सुना, सुना बात। हाँ। आ रसियन जौन है ना, वोट परे के 2 महीना पहले आई, वोट परे के 2 महीने बाद जाई हैं इंडिया से। ठीक। तब तक एकदम मारा जाए, गर्दा कर दिया जाए, गर्दा एकदम। ठीक है, ठीक। प्रधान जी, हाँ। जिंदाबाद। चुप सारे नहीं ते। जहाँ हल्ला मचा, हुआँ ना मचाउबा। जहाँ भीड़ रहा है, गाँव देश वाले रहा ज्यादा, हुआँ जिंदाबाद, जिंदाबाद करा करा, हुआँ हमार उपलब्धि गिनावा करा, ठीक बा? हाँ। हियाँ सेवारी में जिंदाबाद, जिंदाबाद करता है, केहू बा? अरे प्रधान जी, हम तो बाटी। हाँ, ठीक बा। देखा, देखा, टाइम ज्यादा बर्बाद होता है, दूसर दुआर देख के वोट बनवा जान जा। ठीक है, ठीक है। चल आओ, तोहरे लिए ना अफ्रीका वाली मंगाओ, अफ्रीका वाली, आओ। ठीक बा। हाँ, आओ। अच्छा प्रधान जी। हाँ। कब आए, कई बजे आए, कौने दिन आए रसियनवा? अरे यार ससुर, तोका कुल बता दे, कई बजे आए, कब आए, कहाँ रहे? हाँ? ए प्रधान जी। हाँ। हमार जुगाड़ पहले कइ द्या। तोहरे नोटे से हम जीतब ना, तोहरे नोटे से जीतब। अरे जब हमार पेट भरा रहे तो महू पूरा सबके जवन है देखब, अउ आपसे आके बताउब। फालतू बकवास जिन करा, ठीक बा? पहले गाँव वाले, पहले जनता हमरे लिए आए, ठीक बा? तू तो हमार पर्सनल बॉडीगार्ड है, ठीक बा? तू तो बच्चा खुचा खा लेबा। आवा। चपक जा, अरे चपक जा। ई बतावा, फोन के केहे रहा हमरे लगे? अरे प्रधान, फोन हमहिन करे रहे, देखा तहा नदिया के गाड़े के, बियाह हमसे करे बा, तबहु एक सेटिंग रखे बाटइ। देखा प्रधान, हम इनकर बहुत पुरान सेटिंग है, ठीक बाटे, फैसला तू हमरी ओरी करा। ई बतावा, तू का चाहत हो? अरे प्रधान, का चाहबे, हमार मनसेधू है, फैसला हमरे ओरी करा। तू का चाहत हो? हम ई चाहत है कि तू फैसला हमरी ओरी करा, ठीक बाटे? प्रधान, हमरे ओरी करा, हम तोहका वोट देइत ना। नाही प्रधान, तू हमरी ओरी फैसला किहे, बताइ देत ही है, इनका हमरी ओरी किहे, ठीक बाटे? रुक जा भैया, रुक जा। हाँ। तू का चाहता? तू कहाँ से मेन तो ही ना। देखा प्रधान, हाँ। हम दुनू ओर रहे चाहत ही। ई तो बढ़िया बात है, दुनू ओर रहता। हम नहीं प्रधान, ई हमसे ना बर्दाश्त होए, हम अपन सब कुछ बर्दाश्त कर सकी, लेकिन सौतीन कभो ना बर्दाश्त कर सकती। देखा प्रधान, हाँ। इनका हमरी ओरी कह दे, बस कुल मिलाए के हम इहे जानी थे। देखा, ई मुद्दा ना बहुत जटिल बा, ठीक बा? एकर फैसला हम ना कर पाउब। तोरे तिन्हा जने के सामने हाथ जोड़ता ही, तू सब जा कोर्ट कचहरी के चक्कर करा, ठीक बा? हम ना कर पाउब, चला हो। अरे नदी के गाड़ू, अब ओटवा न पउबा, ओटो न देबे, जवन ओट दे दे, जीत के प्रधान बना है, कितना भी तू प्रधान बना है, गाँव के मनई के कहो प्रधान, तोहका हम सभे जिताए हैं, केथा बदे? फैसला करे बदे। तोहका तो फैसला करे के चाही कि इनकी ओर दूनू ओर रहा, एनहू कोरी, एनहू कोरी। अरे भैया, हमका ओटवा तुहू देथा, हमका ओटवा ये देथिन, ओनहू ओर देथिन, हम केकरी केकरी ओर फैसला करी? हाँ, बतावा। तू हमरी ओर फैसला कइ दे, बस ठीक बाटे है, हम तोका फिर जिताओ। हाँ, तू प्रधान के मेहर हो, हम तोहरे ओर फैसला कइ दे, है ना? काहे के ना करी? देखा, पहले बात सुना, अगर एक तरफ हम फैसला करब तोहरी ओर से, ये रिसिया जाई, अगर इनकी ओर से करब, तू से रिसिया जाबा। ऐसी बढ़िया तुसे कोर्ट जा, ठीक बा? कोर्ट जा जाबा, जौन कोर्ट फैसला करे, वही करत जाया, हमका जिए खाए, ठीक है? हाँ, ठीक बा। और सुना, हाँ। अब की बार ना, हाँ। रसियन मंगा दे, रसियन, ठीक बा? हाँ, रसियन। हाँ, हाँ। तोका रसियन चाही कि नहीं? अरे, बिल्कुल। हाँ, ठीक बा, अब की बार वोट दिया। चला, बिल्कुल देब। हाँ, तुसे अपन कोर्ट कचहरी जा, ठीक बा? ठीक है, हाँ? चल रहे हैं, बाय बाय। देख लू, देख लू, हमहू वही, तुहू वही, अब इनका रसियन चाही। एक काम करे, एक ओरी तू पकड़ा, एक ओरी हम। अरे बाबा, मर जाब। अरे मर जाब हो। अरे माई हो। अरे बाप हो। उठा, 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 अरे चला जल्दी बाप। कोर्ट में। अरे बाप हो।